भैया, हमरे गाँव का गेदहरे हुआँ गाड़ी धोवे लाए हैं बहिया मा। बहिया मा ये गाड़ी धोवत हैं। स्पीड देखो इनका, गाड़ी देखो, गाड़ी की रफ्तार देखो। अब ये गुरुजी हमरे आए हैं भैया, बाढ़ देखें। वाह। तो भैया, बाढ़ के शायद प्रक्रिया बहुत तेज है। हाँ, बाढ़ के कहर जारी है। हमरे नाव अवधेश रंजन तिवारी है। हमरे जाति जितना जने फंसा है माझा क्षेत्र के, जैसे जे बहिरे रहत है दिल्ली, बम्बई, सूरत, गुजरात। हाँ, देखा करो ई सब वीडियो अपने क्षेत्र के कि बाढ़ आई गई। और बाकी सब सरजू महारानी के कृपा हुए, बेमान कुछ बचे के नाई है। ई सब झूर रहा काल, ई सब आज भरि गा है। तो बाढ़ के कहर जारी है। और हमरे नाव भैया अवधेश रंजन तिवारी है। और बाढ़ आई गई, अब दिखाई दियो भैया, पूरा घुमाई दियो एकदम यहाँ। नाव लागे लाग गया। बाढ़ के कहर जारी है और सरजू महारानी के कुछ कृपा है। और माझा क्षेत्र जैसे कणौरा, गोसाईपुरवा, तिवारीपुरवा, बहादुरपुर, परास, इधर भइगा कणौरा, चरौठा, नई बस्ती, रतनपुर, कंचनपुर, बनगांव, साखीपुर, गोकुला, दत्तनगर, ब्यौंदा माझा, ब्यौंदा उपरहर। आवे जाए वाले लोगन का बहुत परेशानी है बाढ़ मा। सबसे ज्यादा परेशानी चारा जौन है जानवर के कहाँ से आई, का हुई? मान लियो हमें तुहें मिल जाए खाए का, लेकिन अब जानवर के चारा के तो भैया हइये है, मुश्किल है, संकट है। कि सरजू महारानी के ई जारी है कहर। और बाकी देखत हो, साँड़ देवता हमरे आए रहे हैं, झम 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 करते। जाए दियो भैया, जाए दियो, वैसे आवे दियो। बहुत भारी साँड़ो यही में दौड़ लगाए हैं। और ये गाँव के हमरे दुई ठो लड़िका हुए, कहा गा है कि खियलई बगिया मा, खियलई बगिया मा सखी हो दुई दुई लाल, उमरिया अबही बचपन की, एक सांवर एक गोर बदन है, सर पर मुकुट सुनहरा है। एक सांवर एक गोर बदन है, सर पर मुकुट सुनहरा है। अब कौने नागरी क हुवै यही भुआल, उमरिया अबही बचपन की। बाकी साँड़ देवता हमरे आवत हैं, अब आगे खंती है, झम से कूदी हैं। ए, या, हाँ, निहुरी जाओ वही मा। खूब चरिया धान पागुर मारत रहे। अब बाढ़ के जाती मुँह तो लाग ना इनके, कहूँ का करें, पीरा मची है करेजे मा। लेकिन बाढ़ आए से काफी नुकसान है हमार सबके। जैसे हम होई किसान, हम सब तो गेहूँ चाउर बेच बेच धान बैठावा गा। अब सरजू महारानी आई गई हैं तो अब यह का ये बटुआ कहाँ गई हैं? ये सब यहाँ क्षेत्र छोड़ देनी।